घिरवावत ही। थक गा हऊ, तनकी सुता उता लिया, तब चली। हम थका आदमी मकान ना हो। और थोड़ा जौन बाटे, तब चली। खवाए वाए भी तुमका, दर्शनो पहले करिए, तब कुछ खा के। हम अपने हाथ से खा ले। हाँ। हमारे पास में। हाँ। तिनची थक गया ना अम्मा, हम तो बहुत खाए थक गए। दर्शनवा करिए, बूढ़ी नहइए वही है ना? नहा भी नहाए है। नहाए है। नहाए का? ओ इधर, भैया मैं। यहाँ। नहाए ली। ठीक है, तो कुछ चला खाए, पहले दर्शन कर लिए, फिर खा लिए। ये देखा, इधर का भीड़ हो गई। कहाँ बहिनी तू आहो हो? बैठा तू का ये? हमारे सोन कहाँ जाए, भरत कुंड ना देखे, वहीं चली। कंची कहाँ करे हुआ तो हम पहले ना आए हुए इसका। अरे बहिनी, हम जनते ना रहन कि तोहार घर आई हुआ। नहीं, यही बा, हमार घर यही बा। हाँ, बैठे दीदी, आ बैठे दीदी। और घरे सब ठीक ठाक बा? हाँ, सब ठीक बा। ई डारे डारे? सब ठीक है। हमारे सबके पूछ डार के अपना बताओ, कुछ के हाँ, अब बताओ। दुल्हवा ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा अम्मा। और अम्मा ठीक बा, हमें कह रहे हैं, लेकिन मौका नहीं जा रही है। अरे बाबा बढ़िया है, नहीं, नहीं, बढ़िया है। बढ़िया रहे के चाहिए। दारू वारू ना पीते। हाँ। नहीं, आजकल बुढ़ौना बहुत दारू वारू पीते। नहीं, हमार बुढ़ौना दारू ना, दारू पिए तो भगाए दे। अरे अम्मा, बहुत ठीक है, अम्मा शासन करे है। तो शासन दारू वारू नहीं। सब तो शासन है ना कर पाए। ना कर पाओ, ना करो। का करी अब? अम्मा के अपने कहन लग जाई, टहराए घुमाए लाई। हाँ, बहुत नीक है। हाँ, वो दीदी आन हो, वहीं खड़ी रहन, देखेन कि दीदी बैठी है। चाहे दारू पिए, चाहे गांजा पिए। हाँ, बहिनी, वही तो। सब पतिया जाते हैं। ऐसे सब के भी गर्मी में लागत तो आई घरे से भी। हमारे सब देखे ना रहन, बड़ा बढ़िया बना बा। ई का ना देखे रहे? बढ़िया ना, ई में कहिए। वैसी, वही जौन मनावे उनावे करा जात, जलावा जात, वो जौन देखा देबा। हाँ, ओका तो देखे रहन, वही रोडवा कहीं कब्बो कदाब गए, आइ गए रहन। चलो, तू का होता बैठा घुमा दे, नैया पर। नहीं, हम नहीं आए, ना जाबे। हाँ, नहीं आए, नहीं। बहुत देखत हो, मार रही सब जाम बाटे, झाड़ झलकुट। हाँ, बात साफ सफाई हो जाए, तब टहरा जाए। हाँ। हाँ, सफाइया हुआ थी, हाँ, वो हरिया से हुआ थी। केतनो सफाई कइली, तोहरे सबका साफे साफ नीक बा। अरे, अब जहाँ रहा जाए, अब कहूँ बाझ जाए, अब कोई रनिया होइ गई ना, अब बंद हो अरे जाए। छोटकी, कहूँ कुछ बोलबी, देखत है, अम्मा बौरान रहत है हरदम। छोटकी एकदम आवारा होइ गई। काहे बूढ़ी? छोटकी आवारा होइ गई भाई। का करी? बता, तू तो दुकाने पर आ, ऐसे, ऐसे बोले के चाहिए। का बोली? अब तो ऐसे यार, ये हमारे लगे बैठ। यार, देख, यार, देख, दीदी, दीदी, मिलू। दीदी, उनसे नमस्ते, नमस्ते करी, ठीक है? हाँ, दीदी, ठीक है। बैठा चाची, कहाँ से आए? हमरे सब आई था, गोंडा। चाची, थोड़ा किनारे हो जाए, वीडियो में।